चला यहाँ। हाँ? अरे भैया, हम लोग देखा, ई बात केहू से कहू जिन, नाहीं हमार बहुत बेइज्जती होइ जाई। है जे है, आई लड़किया, पूरी खेती खराब हो जाती है, लेकिन साहब कौनो मतलब बा नाही, हाँ? जवन करी सब हमारी न कर लइका। ए यार चुलबुल। हाँ भैया। जब देखा तब यार तो खेतवा में देखी रे यार, परेशान रहा रे। तो का करी यार, खेतवा में परेशान रही थी। देखा था एक लड़का सारे जीव भी वाले हैं आए। आज लड़कियन डांटा ना। लड़कियन के डांटा ना चाहिए। तू यार दिमाग खराब करे चला यार भाई साहब, पता नहीं कहाँ से। अरे यार, कहाँ दिमाग खराब करता है यार? भेटाई गए कौनो जतन। हाँ? बहुत मार मारा बात है उनका सब। चला ठीक है, देख ले, लड़कियन समझा ही ले। का करी यार भैया, अच्छा तुहिन सोचा अपने दिमाग से, सारे ना बड़ा बड़ा होई जाए, उन्हन के ना समझे चाहिए, हम सारा दिन ही घामे में। चला ठीक है, लड़कियां नादानी कही जात ही, को टेंशन ना ले चाहिए, आराम से देखा खेती बाड़ी। चला ठीक है भैया, जा, चली यार, ठीक है। देखिए, एक तो दिमाग वैसे नहीं खराब है बाटे घामे में। चल यार। कबे? ई तो हम का करत हा बे हियाँ? का करत हा? का करत हा? हमने घामे में हम अटक के मरत ही, तोहका सबे हियाँ वीडियो से झान है। चला घरे आई जाए, तोहका सबे का हम मार मारम ना। भाग जाओ भैया, आ जाए, भाग जाओ। भाग जाओ, भाग जाओ। अरे, अरे, हाँ? रुक, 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 कबे? हाँ भाई, छोड़ भैया, छोड़, छोड़ दे। तुम का करते हैं? हाँ? तू चश्मा लगाई लेबा तो गुंडा हो जाबा। हमन खेते बारी तो मतलब बा? यहाँ भैया। यहाँ बे, यहाँ तो हुआ। हाँ भैया। का करते रहे हुआ? लूडो खेलते रहे। लूडो खेलते रहे? हाँ। चल कान उठ भाई, कान पकड़। चल। उठ, फिर भाई, फिर खड़ा हो। बस भैया। फिर, अब भाई फिर मार। आज के बाद सुन पहले, आज के बाद लूडो ना खेलबे ना? नहीं। उन्हन के साथे ना जाबे ना? नहीं। चल घरे देख, काम देख। चल, चल, चल। चल, मन जवन है लूडो खेलबा। पूरा घामे में हम परेशान होते ही। देखा था, इतना किरवा काट लेहन, छरछराई लग। अरे राम हो। चलता ही घरे, आज जवन मार मार देन ना। छोटू, हाँ। आज तो बच गए भैया से मार खाए। हाँ, बच गए। देखा किस्मत का हो, भौजी अगर बचाए ले तो ठीक है, ना तो फिर देखा का होत है आज। बचा है, अब तो सही है। देखा भैया आवे के जान ठंडा है, गेहूं रास्ता में आवत आवत। हाँ। भाई, अच्छा सही चुम्मा। देखा था, पूरा पूरा हौदा खाली बा, भैंस बेचारी छटपटात गया है, बकरी वैसे परी बाटे। अरे, सार पता नहीं कहाँ। कबे, यहाँ आओ। हाँ भैया। कहाँ के रहे बे? हाँ, हम कहाँ के रहे? हम यहीं बैठे हुआँ का करत रहे बैठ के? अरे भैया, आवत है, हम कहे देखियो ना, का करते हैं, उनका देखे ला। का करत रहे तू? का करत रहे? काहे भैया मारा था? का करत रहे? हाँ? का करत रहे तू? हटवा, काहे मारा था भैया? ओसी लोग से कौनो मतलब बा नहीं, हुआँ जाए, जब हम मना करे रहे, हुआँ ना जाए लूडो खेले। अरे भैया, हम लूडो नहीं खेला करे भैया। इतना बड़ा कोई गया तू? लूडो खेल दे। काहे लड़कन के मारा? फालतू बात ना करे, कहा था, जा, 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 घर में घुस। हाँ, जा, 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 लोग के मारा है भाई जी। फालतू ना बोले। एनहन के जवन है, कौनो मतलब बा एनहन से। हुआँ हम खेते में परेशान रहे घामे में, हाँ? हियाँ जवन है, बैठ के चार जने के लेके लूडो खेलत है। अच्छा, खेतवा में तू का करे जा रहा? धान में पानी सानी भरे में फुटता है धान। हाँ, धान फुटता ही बाटे, तू सबे आएगा घूमा खो। ना? तो धनवा में खेतवा में तू का करे जा? फालतू बात ना, किन तारू कहा था? ना भाई, लागत तू ही कमा रही है। खप खपड़ी खराब करे यार, सब जने जवन है। Oh no! तई, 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 कुछ करबे कि ना करबे, ई बता। का करी, जवन का करी? भाई जा, जिन का करी? लड़कन के। ना मारी, ना मारी, तू ही तो चढ़ाए हाथ से। अबे लड़कियां हैं। लड़कियां हैं। घरे में तू चली जा, हमारे नजर से खाने हट के बस। खपड़ी खराब है यार। सोचा था भौजी हम सयान हो गए, हमारे के ना नधार आए ना हम लोग। तबे फालतू ना बोल। अच्छा, जो, जा पकड़, जो, कोई डर, जा, जा। बोल। लड़का, तहू जा घरे में बैठ आराम से। जा भैया, सब देखा था, भी हम घूमत रहा। सुन पहले। हाँ भैया। बोकरी के जा, कौनो चीज डाल दे, तेरी ओरी तोड़ के, और ओकरे बाद चला जाए हुआँ खेते में। अच्छा। हुआँ पानी ज्यादा लग गया है, बाहर बाटा होगा, बांध दे खारो। ठीक है। ठीक है ना? ठीक है। अच्छा, चला जाए ध्यान से, नहीं वो मार मारा बात तो का ना, दौड़ाए, दौड़ाए मारा फिर। ठीक है। ठीक है ना? ठीक है। जा जल्दी। कहाँ गया रे? कुर्सी लिया। ये देखा दिया, घामे में एकदम झुरा जाता है। खाए ला चिल्लावा ना करा करा भैया के सामने। जब हम आवा करे तो चिल्लावा करा, पाछे ना कुर्सी नहीं है। अरे। कौन है? घामे में हम परेशान हो गए, तो उसी लोग से कौनो मतलब रहत कि नहीं? हाँ? का करी? का करबू? बस, चली आबू हियाँ खोपड़ी में खड़ी होइ जाबू, का करी, का करी के। कुछ बनाए रहा है नहीं? काऊ बनाए? हमार पेट पिरात रहा कि नहीं? तोहार पेट पिरात रहा? हमका बताए थे हमार पेट पिरात है। काऊ तोहसे बताई? तोहका खुदे हम डेरात रही था, का बताई तो? डेरात रहा तू जना हम तोका खाई जा भाई। हाँ? अच्छा, जा, लिया चाबी, चल दवाई के। जौन है, कौनो मतलब बात नहीं घरे से। सारा दिन अकेले हम इधर उधर घूमत रही थी, काम धाम करत रही थी, और कौनो मतलब नहीं बाटे इनसी लोग से जौन है। दे चाबी हमका जल्दी। आई बताओ तो चप्पलवा ना पहिनबे का? चलबे हुआँ हमार बेइज्जती करोगे तो यार। पता नहीं कहाँ पर चप्पल बा। पता नहीं कहाँ बाटे, देख कहूँ वही चप्पल पहिन के चल जल्दी। अबहीं तक 13 बज गयो, जौन है इनका खाना पीना नहीं बना। चला। चल जल्दी। चल तू भवानी, जल्दी जल्दी, गोड़वा में जात बांध ले यार। गड़िया घुमाओ तब। हाँ, गड़िया घुमाओ, तही आ देखा, ये आ देखा, ये। चल बैठ जल्दी, आओ। अब तक बताए होतू तो हम पहुँच गए होत जल्दी से। हाँ, डरात रहा थी, पता नहीं कितना डरात रहा थी। जरा हम कुछ कही थी। ए यार, ए मास्टर, खाबा यार? तू खाबा? अरे खा ले। ए, ए, ए। क्या चीज है यार, अरे, क्या चीज आइटम है? गरियावत है? अच्छा यार। क्या करे यार? उतर तो, उतर तो बताई। हमका गरियावत रहे। गरियावत है, का करी, चली उन्हें तो झगड़ा करी का हम? का घर में शेर भरात का? हम का लड़कन भी है। हाँ? एकदम मस्त आइटम है। अब्बई देख, अब्बई देख, उन्हन के कैसे हम मार मारी थी। तो ये काम कर, तो इधर ही मुँह करके खड़ी रही, हाँ? उधर ना देखे, नहीं तो डराई जाबे। जौन मार मार देब इनका, सब उड़ाई उड़ाई मारब वहीं। ठीक? उधर देखो जी, नहीं डराई जाबू। ठीक है ना? अबे हमार तू गुस्सा देखे ना, एक कौन मार मारी तो बढ़िया है ना यार, देखा सुना था, हाँ? और मस्त आइटम बना। यार भाई साहब। का आयो? तू सबे का भाई का कहत रहा यार भाई साहब हरे? का कहत है, का कहे बतावा? अरे यार, तू हमरे मेहरारू का कहे भाई साहब? का कहे? कौन मेहरारू यार? मेहरारू हमरे का कहे, बहुत अच्छा चीज जाता है। अरे यार, आइटम पागल आ का बे तैं? ये नया आइटम चला है यार भाई। सनके उनके यहाँ का? तब यार काहे बोले ऐसे भाई साहब? हम का कहत है इनसे लोग से कि देख यार, बहुत मस्त आइटम बना, देख कितना सुगंधित है ना। आई का कहत मेहरारू? क्या चीज है ना, ये कहे ना। का मेहरारू नहीं यार, तू यार भाई साहब बोले है यार, हमारे समझा, समझा था। नशा वशा खाए यहाँ का बे? नशा वशा नहीं भाई साहब, तू यार भाई साहब, माने लग ना, कहाँ पे का करबा तू? का कहे तो का उखाड़ लेबे तो हमार? का करबे? का उखाड़ लेबे बताओ? का उखाड़ लेबे भाई, तू ना जान नहीं, का कर लेबे? का जाने? देखा था बॉडी वॉडी। नहीं, का कर लोगे? रुक जा, रुक जा, बतावत है, रुक जा। अरे यार भाई साहब, एकदम उल्टा बोलबो भैया हमरे। का कहे बे? का कहे बे? बहुत अपने बहुत ज्यादा बोलत है, हाँ? देखा भाई, हम लोग, हम पहले बात सुन लो भाई, भाई। पहले हमार सुनावा इनका ससुर के। देखा भाई, सुनावा। पहले हमार बात सुन लो भाई। सुना। हमार मेहरारू कहे कि हमका कहत है, उन्हन बहुत अच्छा आइटम जाता है। मतलब जौन कहीं मान ले। मतलब जे कहीं जौन कहीं मान लेबे तहीं। काहे कहा भाई साहब? हम गुटखा खाबे, हम लोग एक दिखाए का देंगे कि भैया देख बहुत मस्त आइटम है। नहीं यार, तो कहे भाई साहब, काहे कहे यार? तो मार खा, उतारी जूता का? काहे कहे भाई साहब? हाँ? हाँ? कहे का करबे तहीं? हाँ। का करबे? नहीं। का करबे? मार के। देखा भाई, ए, अरे, रुक, रुक, बताओ, बताओ, ए भाई, बताओ, हाँ, बताओ। देखा भाई, चलो, सीधे चला जाबे ना। देखा भाई, पहले सीधे जाबे पहले हमार बतिया सुना हाँ, भैया। सुना, बता। मारे काहे भाई? कैसे आए बे? हमारे उतारी? मारे काहे भाई, तो हमका उधर लिया चला मार भाई, लेकिन ठीक है, बिना। काहे यार भाई, हमार मेहरारू देख ले, तो हमार बड़ी बेइज्जती। मेहरारू देख ले, मेहरारू कहे भाई, हाँ, हाँ, तुम नहीं कहा। चलो, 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 बताइए। यहीं उतार दिया है। देखा? यहीं, यहीं। देखा भाई, हमार दांत के बताई बहन, पटक, पटक बहन का। पकड़ के ढका लिया। छोड़ दो, छोड़ दो जी। बस, मार। ए भैया, ए भैया, छोड़ दो, गलती होगी भैया। भैया, रुक, बालो, बालो। भैया, भैया, अब आपको तो कहा भैया, जाए दे। भैया, जाए दे, भैया, भैया, गलती हो गई, अरे भैया, भैया, जाए दे, ना कहा भाई हो, ना कहा भाई, अब ना कहा भाई। अब ना कहा। नहीं भाई, हम ना कहा भाई। हाँ? नहीं भैया। गुंडाई करबे? नहीं भैया, तो नहीं, नहीं। मेहररुआ हमार देख ले, बड़ी बेइज्जती हो जाए यार। मैं तो जिंदा हो जाए। मेहर को लम्बा आ का बे? नहीं यार भाई साहब। जा, जा, जा। भाग, भाग। भाग ना, उतारे जूता भाग। जाता हूँ भैया। भाग जाना तुरंत उधर। जाता है। मारे बहुत जोर से जाता है। हमार मेहररुआ कहूँ देखत ना भाई, नहीं बड़ी बेइज्जती। हाँ भाई, नाई देखत है। अब त हमार इज्जतिया बनी नहीं है। अब तनी के ओकरे सामने एकदम स्ट्रांग रहे के परी, नहीं त भाई हमार मेहररुआ समझ जाई कि मार खाए हैं, तब ऐसे बोलत है। चलत ही अब मेहरारू के लगे। देखे, उन्हन के मार के भगाए दीन। देख, देख, कहूँ देखात है, एक्कौ ना देखाने। जवन मार मारे ना, एकदम समझ लो ना, बहुत जोर चिल्लात रहे ना, जवन मार मारे ही आज। हाँ हो, तबे तोहार पैंटवा कैसे फट गवा आज रही? पागल या का? चार चार ठे रहन मारे में ताकत नहीं लागत, मेहनत नहीं लागत, हाँ? अब बतावा, मारत रहे उन्हन के, हमहू गिर परत रहे, ऐसे हमरो तनी तुनी पैंट वैंट फाट गवा, लेकिन मारे बहुत है, एकदम जी भर के आज मारे ही। सब जी भर के मारे। हाँ, बहुत मार मारे ही कि चल, चल बैठ तो ओकर दवाई लियाई दे। हाँ, चालू करा। बगल हो। अरे राम हो, अरे माई। का भा? अरे बहुत जोर पिरात है, मार दीन है, बहुत कस के मार दीन है ना, यही से यार हमरो तनिक दर्द होता है। अच्छा, बैठ चल। देख आई तो का उनका तक मारे लगत है, तू ही न मार खाए है, ऐसे कहाँ रहता है, हाँ? पागल क्या, हमका केहू मारी? हाँ? देखत क्या, जवन मार मारे ही ना, अब ओनहु सबे जिंदगी भर याद करी ही। चलो ठीक है, जल्दी हाँ, चला। चला बैठा। अबे देखत क्या, दवाई लिया हो जाए का? अरे, कहाँ रहा? कहाँ का, पागल क्या का, कहाँ रहा है? मार दीन ही तनी के देहिया में हमरे हरारत आई गई है, कुछ बात समझा करा। चलो। अब इतना मार मार दे ही तो। कहा था ही? जाते तनी के एक लोटा पानी लेकर देता हूँ। बहुत प्यास लग गई है हम लोग का। अरे भाई। हाँ। अरे राम हो। का हुआ? का भवा? मार कहरत उहरत है? कहरत नहीं है, पागल यहाँ का? मारे ही हम तो भैया जो हमरे तनी तुनी चोट लगिन गई है। ये पिरात है, जा तनी का, अच्छा हल्दी उल्दी लेता तनी लगाई ली, देख हमरो लग गया है चोट। हाँ? चलो ठीक है, जाते हैं। हाँ, जा लेता जल्दी। अरे सारवन जवन मार मारे हैं भैया, बहुत जोर पिरात है यार। अरे राम, कैसे मारे सारे, चारों मिल के मारे। तो एकल तनिकल जना से सीले ही नहीं उनके। का भवा? मार का चिल्लात है? अबे ते हमहिन मारे रही, अब का तो हम सारे मार मिल के मारे आई हैं। अरे। हम कहत रहा है। अरे देवी जी, देखा ई बात केहू कहू जी नहीं, हमार बहुत बेइज्जती हो जाई, जानू। हाँ। हाँ। का घरे में लड़ाई बिना रहा, मार हकड़त रहा है? का करी, जवन है, चार चार ठे सारे बड़ा मार मारे हैं। मार त हम कहत रहा, ई कह देब, ऊ कह देब, घरे में मार करत रहा। ओनहने खुद तो का मारेन है। अरे का बताई, अब तू सारा बात जानिन गई है, उन्हन चार चार ठे सारे बड़ा मार मार दे हैं, समझ लो बहुत जोर पिरात है। एक काम कर, जा तनी के हल्दी तेल लेके आ जल्दी, तनी लगाई देता। हल्दी तेल लगाई दे। का सो भैया? जा जल्दी लेके आओ। का भा? का भा का? घरे में शेर भरा है। अब हाँ। पहिले गन बकरी बन गया है। अरे यार, का बताई, ननका जौन है, जात रहे का लिया, जौन है, चार के सारे वहीं रहन, बड़ा मार मार देन बे। वो कितना भी ना? अब का बताई, अब छोड़ जाए दे। जा तई लेके आओ पहले जौन तोका कहा था ही। बाहर का चिल्लाता है? हाँ भैया। कब से रही देखावत रहे? ए भैया। जा, लेके आओ, जा जल्दी लेके आओ। जात यहाँ जल्दी, हियाँ गोड़वा में जात बांध ले है। फिर बोलाई का ना इनके? फिर तो अगर ना थुथुराई। नहीं भैया, देवी जी, तू जा, लेके आवा, जा, जा, हमारे बहुत जोर हाँ, तो पिरात है। चिल्लात आ रहा है ना, तो जब पिरात है, शांत हो नहीं, जाए। अब ना बोलब, जा, जा। तो भैया, बहरवा कैसे बोकरी बन गया है? चार टांगे, दो टांगे। मैं जा, अरे, अरे, माई। का भा? का भा? अरे, बे, का बताई भैया? का भा? हाँ, ये सा हमका यहाँ बोकरी बन गया है, ऐसा नहीं, ऐसा नहीं क्या होता है के? अरे, सरवन मारेन बहुत जोर पिरात है। हाँ, ओलरा रहा, ओलरा रहा, ओलरा रहा, आराम करा। ननका जल्दी भेज अपने भौजी। हाँ, भेजा था भौजी का, आराम करा। छोटू, भैया बहरे कारण बोकरी बन खूब मार खाए हैं। सही? हाँ, हमका कहा था ये सुनायो तो भले छुरा गए हैं, समझ में आई जो रहू के। और का जनक बोलवाए कुटवाए होते? अरे तो तू रहबे ना, ना तो और कुटवाए दे तो उनका। अच्छा। हाँ, ठीक बा, नस वस ऐसे टेढ़ हो गया, आय माया। सही? हाँ। चल। एकदम सही हो गया है। ठीक है। चला।